एकदम मत भ्रष्ट होइ गए बा कुल के। देखो ये हमरे घर के मेहरारून के दशा, एकदम मगन मस्त भए हईन, कोनो चीज के फिकरे नाही। पतोहिया, ए पतोहिया, बड़की, ए छोटकी, मझली, अरे कुल मिला कहाँ मरि गयू? काव आय अम्मा? काव करत है सब जनी वही घरहिन मा घुसुर घुसुर? कुछु नाही अम्मा, ठंडी लागत रही तो वही तपता तापत रहेन। बहुत तोहरे पाला लागत है मोटको। का हुए अम्मा, काहे चिल्लात हयू? बड़ा नीक सहुरवा बा जौन तोहरे सब जनी के, वही के ताई चिल्लात रहेन। अरे अम्मा, कौन सहूर गड़बड़ बाय? आराम से अपने घरे बनावत हई, खात हई, ठंडी में तपता बार के तापत हई, केकर घर हमरे सब गोड़े जात हई? ललकियो के कुछ पता बा? ललकियो के कहाँ गए ललकी? ललकी कहाँ गए बा रे छोटकी? हम का जानी बड़की जिज्जी, हम तो 24 घंटा भीतरिये में रही थन, तो हमें कहाँ पता रहे कहाँ गई ललका जिज्जी। ए जिज्जी, तू तो गए रहे दुपहरवा घसिया का, तू तो देखेन होबू ललका जिज्जी का। अरे हाँ, दुपहरवा तो हम देखे रहन, लेकिन एह जुनिया नाही जानित कि कहाँ गए बा ललकी। बतौतू काहे नाही मोटको, कहाँ गए बा ललकी? अरे अम्मा, हम का जानी कहाँ गए बा। वैसे तो दुपहरवा घसिया लइके आए रही हमरे सथवा, ओकरे बाद तो हम घरा में चली आयन हैं। अभी हम नाही जानित कि ललकी कोनी ओरी गए। ए अम्मा हे, के जाने गउँवा में गए हुए केहू के घरे कोनो काम से। इनके जुल्फाओ के बहुत काम लागत है दूसरे के घरे। एकदम से सब जनी बोराए गए हयू। अरे अम्मा, अब हमरे सबका काहे बोलत हयू? हमरे सब तो घरहिन में हई ना। तुहिन सबके आदतिया खराब किहू है मोटको, घुमंडा मारी मारी। बड़ी बड़कवा होए के अगवा घूमत रहू तो पछवा उन्हन न घूमिहैं? अच्छा बूढ़ा, एकर मतलब हम कुआं में कूद जाब तो इनहू दोनों जनी कुआं में कूद जइहैं? तब तो कहिहैं नाही, भले कूद के मरि गए मोटकी, हमरे सब काहे मरी? और ऊपर से कहत है बूढ़ा कि हमरी देखा देखी घूमे गए हैं। अरे इतनी समझदार हैं तो का करे जात हैं घूमे हमरी देखा देखी? चाहे जे गलती करे घरा भरे में, सबके दोष हमहिन के दीहैं बूढ़ा। और का मोटको, तोहरेन जाति सब जनी बर्बादिन भए हैं। तो काहे नाही शासन लगाए लेतिउ, ना आवे जाए दिया करो केहू का कहूँ। बुढ़न चो नहीं के, अन्ना से मूड खराब कइ दीन हमार। कहेन ठंडी होत बाटे, पकौड़ी सकौड़ी बने और सब जनी खावा जाए, तो हियाँ सब जनी घुमंडा मारत हिन, केहू के पता नाही। तो ये से नाही कहती बूढ़ा। का बताई बहिनी, पकौड़िया तो हमरो खाए के मन कहत रहा। अच्छा भई बूढ़ा हमरे मन के बात कहि दिहिन। अब्बे हम कहित ना बहिनी, तो बूढ़ा कतई नाही बनवावत। आज तो बूढ़न के खाए के मन कहत बा, आज तो पकौड़िया खाए का मिलिन जाए। पकौड़िया के नाव सुनते मान हमरे मुँहा से पानी आवे लाग बहिनी। तो अम्मा चली पियजिया वजिया काटी, बनावा जाए पकौड़िया। वही नीचे पियजिया के पकौड़ी बने मोटको। अब केथू के अम्मा? अरे देखतिउ बंधा वंधा केहू के हियाँ होत तो ले आवतिउ। अरे अम्मा, बंधा लाए के धरे हई हम। धरे हयू? हाँ अम्मा, बंधा धरे हई, धनिया के पाती धरे हई, मिर्चा लाए के धरे हई खेतवा से, प्याजी के डंठल लाए के धरे हई हरियर हरियर। तब तो बढ़िया बाटे। चलो हाली से काटो प्याज व्याज, मस्त पकौड़ी छानो। गरमे गरम चाय पकौड़ी तोहरे दुनो जनी जाए के बनाओ। ठीक है अम्मा। अरे अम्मा, ललको जिज्जी अइहैं कि नाही पकौड़ी अकौड़ी बनवावे? तोहरे दुनो जनी बनाओ, उनका अगोरो ना। हम जाई तनी देखी तो जुल्फाओ केकरे घरे बैठी है गउँवा मा। आज उनके भतार काटो के भदरे बाय। पहिले जाई देखी तो कोने नानी के हियाँ बैठी हईन। अब जेकरे घरे बैठी होइहैं वहू के भदरा उतरे और उनहू के भदरा उतरे। गइन बुढ़नचो गइन। ता छोटका यहीं पियजिया उजिया काटी, तू तोहली जाए के चहिया उहिया धरो। अच्छा ठीक बा जिज्जी, तू बैठो, हम लइके आवत हई थरियवा मा। बरा मा मजा न खस्ता मा मजा, नाही मजा बा कचौड़ी मा। बरा मा मजा न खस्ता मा मजा, नाही मजा बा कचौड़ी मा। गरमे गरम जो मिल जाए बहिनी, बड़ा मजा बा पकौड़ी मा। हाँ, गरमे गरम जो मिल जाए बहिनी, बड़ा मजा बा पकौड़ी मा। हाँ? बड़ा मजा आवे पकौड़ी मा, बड़ा मजा आवे पकौड़ी मा। हाँ, गरमे गरम जो मिल जाए बहिनी, बड़ा मजा आवे पकौड़ी मा। प्याज व्याज काटब बाद मा बहिनी, वही छोटकी लइके आए नाही। ऐ लपक के तोहलिक देखी तो केकरे घरे बैठी बाय ललकी। अब्बे बुढ़िया गरियावत होई जमि के, जाई तिनची मजा ले आई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे मोरी मैया, बड़की जिज्जी कहाँ गायब होइ गईन? देखत हई बहिनी, हमसे कहिन कि पियजिया ले आओ, बंधवा ले आओ, लाओ काटी, और अपना तोहली कूड़ी गईन। कहूँ ललका जिज्जी का तो देखे नाही गईन। हाँ, हमका लागत बाय, काहे से कि बूढ़ा गईन है, तो वह उनके पछवा गए होइहैं देखे। ए, यहीं धरब बंधा फंधा, जात हई हमहू तिनची मजा लइके आई, तो वही लागे चाय वाय धरब। बूढ़ा बड़े रोब मा गए हैं, तमाशा खूब नीक के होत होए। अबहीं तक। देखी कहूँ चटकिलिया के घरा तो नाही बैठी बा। ई चटकिलिया बहुत माहिर बा दूसरे के घर बिगाड़े मा। अरे, दूसरे के घर मा आग लगावे खूब अच्छे के जानत है। इहे बुलाए के बैठाए होए अपने घरा मा। जाई देखी तो बहिनी। अरे मोरी मइया, ई तो पूरे चटकिलिया के घरे बैठी बा। अरे मोरे ददई रे ददई, ई दसा देखो। अरे बड़की जिज्जी, चाय पकौड़ी कटत बा हियाँ। ए ललका बहिनी, ऐसे दुसरिया तिसरिया हमका एक टोकरी बंधा, एक झउआ मटर, कुल लाए लाए दिया करबू, तो हम तुहका नीक नीक आइटम बनाए बनाए खवावा करब चुप्पे चुप्पे। तोहरे घरा वाले केहू जानियो न पइहें। और वे डोकचाहो बुढ़ंचो जौन हईन, तोहरे बूढ़ा, तताहो खोपचाहो, उनहू न जानि पइहें। तोहार जेठनिया जौन बाय, मोटकी भैंसिया हथी नंदनवा, उनहू न जान पइहें। और बहिनी, तोहार देवरनिया तो घर से बाहर निकरबे नहीं करत, तोका तो एकदम न पता चले। सही कहू चटकीला जिज्जी, यही के मारे तो तोहार घर हेरन है, एकदम कोने मा हइयो बा अकेले मा। हेरबो करिहें बूढ़ा उढ़ा तो वही ओरिया हेर लीहें, यहरियन थोड़ो अइहें। अब तो चटकीला जिज्जी, ए साइत हमरे खेते मा एकदम हरियरे हरियरे खूब सब्जी तैयार बाय। धनिया, मटर, टमाटर, भांटा, लौकी, कोहड़ा, फूल गोभी, पत्ता गोभी, मटर, जौन तू कहबू तौन हम लाए लाए देबे। लेकिन ऐसे नीक नीक आइटम हमका बने बने रोज खवा दिया करो। का बताई हो चटकीला जिज्जी, हमार बूढ़ा जौन हईन ना, बहुत सुमकटिन हईन, एकदम कंजूस नंबर 1। उनके आगे तो हजारों कंजूस फेल होइहें। अबे कोनो चीज कहि देई कि अम्मा एका बनाई लेई, ओका बनाई लेई, तो उनके जेरे निकरि जात है, जैसे लागत है अबे यही लागे मरि जइहें। कहत है चटकीला जिज्जी, कहे विश्वास न पड़े, संझा सबेरे दुपहरे उहे दाल भात, दाल भात, दाल भात, एके चीज मनई केतना खाए। जीव कचाए जात है कि नाही, लेकिन उनका बुढ़ंचो का कुछ समझ में नाही आवत अपने कंजूसी के आगे। और का बहिनी, जीव तो कचाहिन जात है। हम कहेन कि बुढ़िया घरे तो बने न दिए, यही के मारे हम ई वाला दिमाग लगाएन। कुल लाए लाए तोहरे घरे दे दिया करब यही, और तू यही छान दिया किहू, और हम कल्ले मा खाए लिया करब। हाँ, हाँ, और का। लेकिन ए ललका, आज एक टोकरी बंधा दिहे हयू, एक झउआ मटर दिहे हयू, अबहीं 4-6 दिन तो ई चलबे करे। हमार एक बतिया और कान खोल के सुन लियो, हमार एक काम कइ दिहू, देखियो, तोहार बूढ़ा उर्द धरे होइहें, उर्द, तो 2-3 किलो निकाल लिहू और लाई के हमका संझवा के दइ दिहू। जौने रतिया मा भे देई और सबेरवा दही वड़ा बनाई और तू आए के खाओ। चलो ठीक बा चटकीला जिज्जी, जब बुढ़िया सोए जाए तो वही लागे जुगाड़ लगाइब। काहे से कि जिज्जी, जब बुढ़िया से चबिया मांगब तो बुढ़िया देबे न करिहें, लेकिन जब बुढ़िया सोए जइहें तब तो चबिया हम निकारिन लियब, निकार के आधा उर्दा हम गायब कइ दियब। हाँ। आधा नाही, आ तुमका पूरा दइ देई ललको भतार काटो। अरे मोरी मइया हो, हमार बूढ़ा कब आए गइन? कहो जुल्फा हो, केतनी बड़ी तोहर जीभ होई गे, तोहर छीना नहीं भरत बा अपने घरे, घरे घरे छुछुआत हयू, मांगत खात हयू। इतना महंग के बिया मंगवाई के हम बंधा बैठवाएन और 25-30 रुपया के बंधा बिकात बा, और तू चटकिलिया भतार काटी के लाई के फ्री में दिहे हयू, उहो एक टोकरी भरी के। और तो और अम्मा, एक झउआ छिमिया तूर के दे दिहे हईन। कहो जुल्फैया भतार काटो, एकदम से तोहर मति भ्रष्ट होई गे बा। अबे तुमका तिनची के चटाई दिए चटकिलिया, ओकरे बाद कुल धइ लिए और अकेले बने खाए। तोहर इतना जीभ लाला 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 करत रही, अपने घरे नाही बने खाए पायू, आई गई चटकिलिया के हियाँ। अहि रे मोरी मइया, बुढ़िया तो तउआए गए बाय। अबे हमरो भगरा उतार लिए। जाओ चटकिलियो, बहुत तुमका दूसरे के घर बिगाड़े में नीक लागत है, भतार काटो। हुआँ हम घरे पकौड़ी छनावत रहेन, ये गउँवा भरे में पकौड़ी खात हईन घूमी घूमी। कल्ले में उठाए लिहू टोकरी सोकरी और निकल चलियो घरे। दोबारा यस काम किहू तो यह जान लियो घर से बहरन होई जाबू। अपने घर में तुहा रहा ना दियब, यही चटकिलिया के घर में आई के रहियो, यहीं बैठ के पकौड़ी फुलौरी खायू। देखत तो हई अम्मा, यसस तो दसा बाय। दसा नाही, हम नीकी में नीकी हैं और बेकारो में बेकारो हैं। दोबारा यस करम ये किहिन तो चटकिलिया के घर में रहिए, ई तो पक्का बाय। बूढ़ा तुहू कम नाही हयू। हम काव किहन मोटको? अरे बूढ़ा, कुल कमिया तोहरन बाय। हमार कौन कमी बाय मोटको? हमरन दोष दिया छु तू, तोहरे आँखी में हमहिन किरकिरी हन। हमरे आँखी के किरकिरी नाही है अम्मा, तोहरन कमी है। अब्बे हमरे सब कुछ बनावे का कही थन तो बनावे नाही देती हूँ। मान लियो अब्बे कुछ खाहिन का मन कही दिए और तू ना बनाई देबू तो काव करे मनई? तही तो जाए के कहूँ बनाए खाए। और का बहिनी, जब पतुआ पर शासन लागे तो पतुआ बहरे जीभ लबलबेबे करे। बाजारे सजारे में जाए जाए खइहैं, नाही तो बहिनी दीदी कहिया खइहैं। लेकिन ललकी जौन किहिस, उ ठीक नाही किहिस, ओका एहमे नाही करे का चाहत रहा। भला केहू अपने घर के धन लुटावत है? अरे तनिकी सबर कइ लेतिन, बूढ़ा पकौड़ी बनावे का कहतिन रहिन आज। और पतोहिया सोचत हिन हम कम नाही। तो कहाँ से पटरी बैठे? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपनी चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।